एक दिन खाना बनाइब तो रोज मनपरखा पाई जाई मोटकी। लाओ अपना धौंक दियई और खनवा में नमक ज्यादा मिलाई दियई। ई सबसे बढ़िया जुगाड़ है। नाई रोजे कही खाना बहुत नीक बनावत हो झिनकू के बप्पा। बनाई ढारो तो। ई काव करत हो? नाव लियो शैतान हाजिर, बहुत लंबी उमर है मोटकी के। आई गए दादा, अब का करी? ऊ झिनकू के अम्मा, खनवा में नमक टेस्ट करत रहन। तो थोरे टेस्ट करा जात है कि एक थरिया लइके बैठे हो? अरे उ थोरेक ज्यादा होई गए हो। जिज्जी, कहाँ है हो? हे झिनकू के बप्पा हे, तू चला जाते हो गाँव में, नहीं बड़े बेइज्जती होई, कहिए कि खाना बनवावत ही। मानो ललका आवत ही, बोलत ही, अवजिया सुनावत है। बेइज्जती वनके हुअत है जेकरे इज्जत हुअत है। इज्जत वनके हुअत है जेकर मर्द सरियारिक हुअत है। पहिले हमहू सरियारिक रहन, जब से बियाह भय तुहसे निकम्मा होई गयन हम। भगवान कसम तहार जिंदगिया ना बर्बाद कई दिहन तो हमार नाव मोटका देवी नाई। तो अबहिन कवन आबाद है? अरे का भवा जिज्जी? भवा कुछु नाई, हुए वाला रहा। का? 302। अब्बे तो मार ढारित मोटका का। तू आई गयू ललका तो जान लियो इनके लाइफ बढ़ गए। आई जाओ बड़े जने, आदत नाई सुधरी तहार। अरे तो बिगड़े कहाँ रहा? इनके आदत नाई, यही बिगड़ा है। सुधारे के परी लागत है हम्मे। यहाँ से हम डोल जाई वही में भलाई है, नाई तो कहे वाला कहिहैं औरतन पर अत्याचार करत है। और अब तो देखबे नहीं करी, ऐसन बोली बोलत ही मुर्दा उठ के भाग जाए। देखत ही ललका, सबेरवा से बनावत बनावत मरि गएन, लेकिन हो देखो खाइन नाई। लाओ हम ही सपार दी। इतना बड़ा शरीर लइके दो रोटी कौने कोने जान परी बड़की जिज्जी? तुहू हम्मे मोटका कहि दिहु दादा। ऐ नाही बड़की जिज्जी, ई हम कहत रहन कि महीन रोटी खाबू दो रोटी तो कौने कोने जान परी। ललका तू जसत पुरान होत हिउ, वसत तहार फैशनवे कुछ अलग होन जात है। नाई जानी जिज्जी, जुगे जमाना इहे चलत है अब। नाई जानी जिज्जी, साड़ी धोती पहिरो तो कुल देहाती गवार समझत ही। कुछ मनई तो सकलिए से गंवार लागत है। हाँ जिज्जी, जैसे तुही के देख लियो। बड़े जने बड़े गुस्सा में गए हैं जिज्जी, कहूँ ताल गढ़ा न ले लिए। ले लेते तो नीके रहा ललका। ऐ ना यस कहा जिज्जी। सही में कहित है ललकी, मर जाते तो 3000 विधवा पेंशनिये मिलत। जियत है तो घरहू के धन पैरा हुअन जात है। जिंदगी से इतना तंग हो गया हूँ, सोच रहा हूँ इसी चुल्लू भर पानी में डूब कर जान दे दूँ। अरे का भय बनवारी भैया? तुहका बताए कौन फायदा? तब मरिन जाओ बनवारी भैया, कौन हमरे घर के हुओ? सही बता रहा हूँ सोखे, मोटकी से तंग आ गया हूँ मैं। अरे तो बोतल के सहारा लियो। छी छी, कितना छोटी सोच है रे तोर। बनवारी भैया, इहे दिवाली आवत है, तुहका हम हकीकत देखाई दियब। अगर ऊंचाई पर जाए है तो बोतल के सहारा बहुत जरूरी है। ऊ कैसे? राकेट देखत हो बनवारी भैया, राकेट आसमान में जाए के लिए वका बोतल के सहारा लिए के परत है। तै है ससुर दारूबाज, तै है कुल बतैबे करबे। दारू को मैं हाथ नहीं लगाता हूँ बनवारी भैया। हम कैसे मान ली? बनवारी भैया, जवन पैपिया घतई से आवत नाई है, जौने से नारियलवा के पनिया पिया जात है, वही पाइप बोतल में डालकर पी लेता हूँ। बोतल को मैं हाथ तक नहीं लगाता हूँ। उ तो वह मेर भय भैया, गुड़ खाए और गुलगुला से परहेज करें। अब तुहका कौनो बात बताओ तो तू हल्के में लियत हो। नाही, वजनाई तो तोरे अंदर है, लेकिन खाली शरीर के। आचरण के तो इतना हल्का है, इतना हल्का है कि इज्जत नाम के तोरे अंदर कौनो चीजे नाई है। अब बनवारी भैया, संगत के असर है हो। भले कहो, तै हमरे साथे नाई रहती, नाई हमहू का बदनाम करते। अब यारी दोस्ती तुहसे है बनवारी भैया, तो साथे केहू और के रहबे का? और रही बात बदनामी के ना, तो बदनाम तो तू हइये हो। सुखे, ये पानी देख रहे हो ना, इसी में लोटा लोटा के मारूंगा। अरे बदनाम का मतलब अच्छाई मा हो, दुनिया जानत है तोहे कितना नीक मनई हो यार। गलत मतलब निकालते हो हमारी बात का। पूरे गांव में अगर तुम्हारी फिक्र कोई करता है तो वो हूँ मैं। हाँ तब का, तुहका बड़ी चिंता होत होई कि ये अपने घर मा कैसे नून रोटी खात हैं, अपने परिवार में कैसे सुकून से रहत हैं। इतनी गंदी विचारधारा का मैं हूँ नहीं। इससे भी 10 गुना ज्यादा हो। बनवारी भैया, मैं तुम्हारा सम्मान करता हूँ, कोई और कहता ना तो लाशें बिछा देते, सुखे लाशें। सम्मान नाई, एका डर कहत हैं। डरता तो मैं अपने बाप से भी नहीं, जो कि अभी सऊदी में है। मतलब स्वर्गवास होइ गए है उनके। हाँ, हाँ, तब और का यार, समझदार के लिए इशारा काफी है। ई पनिया में 10 के सिक्का केकर गिरा है सुखे? अरे भैया, हमार हुआ हमार, कहाँ गए, कहाँ गए? वह गए, वह गए, वह गए, वह देखो पनिया गंदा कइ दिहे, अब कहाँ देखाई बे? देखो भैया बाबू लोग आए रहे हमसे पंगा लिए, झूठे कहि दिहन पनिया में 10 का सिक्का है, कूद परे ना, आव देखे न ताव। एनहू आवत है हमसे पंगा लिए। केउ कहे भर दिए कि कौआ कान लिहे जात है, तो ये पछुआए लीहैं, आपन देखिहैं नाई। तो बनवारी भैया, झूठे कुदाई दिहो हम्मे? मने तो अपने कूदे है कि हम कुदाई दिहन है?